भैया हो। हाँ, बोला भैया। तो भौजी का आवाज आवता। हाँ यार, तो भौजी का आवाज आवत हवे करी यार। के लइ गया होए? अरे चला देखी तो देखी के लइ गया है। चीन्हे के लगे पाई। अरे। हम चिन्ह रेखा खींचे रहे ही। हाँ। के पार कइ देहेस है? अरे यार बतावा कैसे हो गए, कहाँ गई सीता यार भैया? अरे भैया हो, भौजी चरनिया कैसे चुकाइब भैया? लक्ष्मण, ए लक्ष्मण, रोवा जिन, चला। ए लक्ष्मण। हाँ भैया, बतावा। रोवा जिन, चला हेर जाए, देखी कहाँ आहिन तोरे भौजी भैया। चला भैया, चला, उनकर बिना हम ना जी पाउब, मारो माई समान है। हाँ, चला। यार। ओ माइया! मम्मी कहाँ है यार, मार माई! ए भौजी माइया! अरे यार, मेहररुआ हमार कहाँ बाटा यार, भैया लक्ष्मण? ए लक्ष्मण। ए माइया! हाय, हाय। दीपक जौनपुरिया हमारा 62 चैनल है, आप सभी उसको लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए और कमेंट करके हमको बताइए आपको अच्छा लगा है कि नहीं लगा है, और हम आपका